अम्मा हो, हमहू तुहू बजरिया तो चलत यही, लेकिन हियाँ भौजी के तबियतिया कल्हिया खराब रही, भैया के खराब रही, कल्लुआ के खराब रही, तो कहूँ रिसियाए ना ये सब। यह सोच के हमार जियरा तनी पिछरत है। अब आज जो ना चला जाए तो प्रदर्शनियो खतम हो जाए, तो हमरे फिर काम के प्रचारो न हो पाए और रुपयो न मिले। ए बिटिया, तू चला, अब ठीक यहाँ डाल लइहें खिचड़ी सिचड़ी खइहें। अब तोहरो तो जरूरी है, अब तर तबियत तो खराबे हुआत रहत है लोगन के, लेकिन तोहार ई जरूरी है कि अगर वह सब चले जइहें तो जौन तू अतरा दिन से मेहनत किहू, इतना हुनर सीखियो, तोहरे हुनर के प्रदर्शन न हो पाए। और यह प्रदर्शनी के बाद अगर तोहार माल पास हो जाए तो अगले प्रदर्शनी में ओका मौका मिल जाए देखावे का, यहीं से तोहार गुण हुनर आगे का बढ़े। तो यह लिए तू चला। लेकिन भौजी ना रिसिया जाए अम्मा, हमार जीव बहुत डेरात है। तू वहाँ तो एक अम्मा जानती ना, अब भौजी रिसियाए जइहें। रिसियाए दे, रिसियाइहें तो मोट के पोए के खइहें। हम कोही के रिसियाए के मारा, कोही के बीमारी के मारा थोड़ो अपने बिटिया के इतना पढ़ाएन लिखाएन, इतना गुण सिखाएन, सिलाई सिखाएन, तो हम ओके हुनर दबा सकी थी। हम कब्भो एका ना कह सकी। तू चला, हम हुआँ तुहका छोड़ के अउबे, न होए हमहिन खिचड़ी सिचड़ी बनाए देबे। तू ओकर टेंशन ना ले, चला तू डेरा ना बिल्कुल भी। बड़का का फोन गा है, बड़का उतिन होइहें करिहें आई के, तू हेमा सब मना बाझा। जब मनई आगे बढ़े लागत है तो तमाम बाधा आवत ही, और जेका आगे बढ़े को तू बाधा का काट के आगे बढ़ जा। तू सबके मुँह लखत रहबू तो आगे नाहीं बढ़ सकतू। चला। चला अम्मा, लेकिन हमें भौजिन वाली है दिक्कत। भौजी रिसियाए जइहें तो हमसे निक्के न बोलिहें। ये सब जनतू ना है अम्मा, बड़ी खुन्नस ही यहाँ, बादी मा बदला निकारत ही, काव कइ दें, ओके कौनो फिकिर ना है इनका। से कैसे बदला निकाल लेइहें, इनका भगवान भगवती का डर ही ना है। बाभन के साथे करिहें, अपने भर पइहें, तो उनके बाभन लागत हो। चला अम्मा, चलत यहाँ तो। हे नवदुर्गा माता रानी, हमरे बिटिया के बैग के सिलेक्शन अगर होइ जाए प्रदर्शनी में, तो हम तोहार पूजा करबे, नरियर चुनरी चढ़ैबे, माई कन्या खवैबे, भूखी पियासी यही। हमहू 9 दिन के बरत राखे लागब अम्मा, अगर हमार काम आगे का बढ़ गया तो। हाँ, हाँ, तू जरूर राखियो। हम तो कही थी तोका बरत राखे का चाही, लेकिन अबही ना, अबे पहिले आपन काम पटरी पर ले आइला। जवन हम सपना देखे कि हमार बिटिया फैक्ट्री के मालिक होए, त ऊ काम पूर कइके देखावा हमें। हाँ अम्मा, बिल्कुल हम तोहार सपना साकार करबे। हाँ, नहीं तो हम तोहार सपना साकार करब। चल बिटिया, ना देर हो जाए, जा हाली हाली चल। अरे मोर जिज्जी, काव बताई तुका, ई चैतहा महीना आ पेट खराब। हम कही थी अपने गौवा में ना 80% लोग होइहें जेके जेके पेट खराब है। हम का बताई, चैत में जैसे कुछ हजमे ना होए। यहाँ अलुइया जवन अमृत भय रही, यहाँ अब ताके के जीव ना कहत, खाए ला तो जुरते। अब भूखे पियासे मनई के अलुए हथियार होत है, चाहे जवन कुछ बनाओ, मा आलू लागत है। अब आलू खाए खाए कल्लुआ के जवन पेट पानी, कल्लुआ के बाप के, हमार, ये जानी ला कि हमरे चक्कर आवत है। हम तो हाथ धोए के मोहलत नाय पाएन मोर जिज्जी। हथवा ऐसे जाई, टटिया कई कई से हथवा जैसे जुरते धोई, जुरते फिर लाग जाए, जुरते फिर लाग जाए। कल्लुआ के तो दुई पैंट खराब होइगा। और यह तीनों मिल भर्ती भैन जाए के गौना म जन बंगाली डॉक्टर है, एक तख्ता पर कल्लू, कल्लू के बाप और एक बगली पातर के जौन बिंचिया है, कुछ न बिछावा न ओढ़ावा, वही पर निखड़ा रहे हम। चढ़वाएन चार बोतल उनके, तीन अपने, दुई कल्लुआ के, तब जाए के परान बचा। आएन जैसे बेहोश सोई गएन, कुछ होश नाई है। और बूढ़ा, बूढ़ा बना थी बहुत घर के मलकिन, 10 रुपया नाई देका। अब की अबहीं इनके तनख्वाह तक का नाई आई बा। जवन मेर का बताई, जवन धरा उठावा रहा, कौनो मेर चोरावा, चोरौंधा कुली लड़िका के मर्दे के आपन जीव बचाए। अब हमसे चले के चेत नाई न मोर जिज्जी, का बताई। तुहू नाई रहू, नैहरे चली गए रहू। अब बिटिया इनके जनती नहीं यहाँ, ये डाँड़े नाई गई दोनों जनी रसोइया के। अरे दखिनहा, तोका अतना दुख उठावे के कवन जरूरत रही? हम्मे तनी के फोन करतू, चट पहुँच जाइत। और रही रुपया के बात, त तू अपने भाई साहब से काहे ना कहू, या हमका मैसेज कइ दिहे होतू, जुरते हम पेटीएम कराई देइत। तोका में कौन हुआ है? घरे में ही, घरे में घरवा रहे पर एक दूसरे का ना समझब, एक दूसरे के लिए ना करब, त परिवार के का मतलब बनत है? रही बात बूढ़ा के, बूढ़ा जो हमरे बीमारी में ना आइ दी, देखी हू झिनकू क बप्पा के केतना बड़ा ऑपरेशन भा रहा है, नैहरे से रुपया लाए लाए के हम खर्चा किहे ने, लेकिन बूढ़ा धरे रही, भैंसियो बेचे रही वह समय पर, ई नाय कि नाय रहा। 65,000 के मुर्रा बेकान रही, लेकिन का मजाल यह बूढ़ा दइ दिए 10 रुपया। कहीं हम तो अपने बिटिया के बियाहे का जोड़त ही, जानू, हमहू बहुत कुछ बुरा दिन देखे, लेकिन टहल बूत का तो तोका कई देक रहा फोन। हमें तो काल संझा की कल्लुआ का फोन मिलायन कि भैया रे, जा देख ले कमरवा में हमरे, तहार बड़के पापा मोबाइलिया भुलाए गा हाँ, कि हुआँ से फोन किहे रहे चौराहवा से कि देख हम भुलाए गए जानो, नंबर याद ना रहा तोहार उनका, तो हमका कहे कि घरे फोन कर पता कर, तूका मिलायन, तू उठैबे न बू। तो कल्लुआ हम्मे बताइस कि परौं हम सब भर्ती रहने, तब हम भागेन, हम कहेन, "जब हमार घर परिवार कुल बीमार है, आठ है, हम हियाँ का करे बैठी रही?" अम्मा से अपने कहेन, हम कहेन, "अम्मा, तू अब चले फिरे लागू, ठीक या, हम जाइत है, हमार देवरानी बहुत बीमार ही, और देवर और लड़िका।" भागेन हुआँ से, बल्कि झिनकू क बप्पा कहे कि हम तुका फोन करइया रहे, फिर तू रिसियाए जातू कि हम आई अपने महतारी के सेवा करे, तो तोहरे जुरते तोहार परिवार बीमार होइगा। यही बिना वहू नाई कहे। लेकिन हम जैसे सुनेन दखिनहा, एक सेकंड नाई रुकेन। हम सोची थी कि आज हम तोहरे कामे ना उबे, काल तू हमरे कामे ना उबू, तो के केकरे कामे आव? हारी बीमारी मुसीबत बहिनी सबका परे का है। तो आज तू हमरे आवा, काल हम तोहरे आई, तब बात बनी रहे। पर घरा ऐसे नाई चलता है, बहुत कुछ सहे लहे चलता है। ए जिज्जी, तू सोचत हुए का हम सोची थी, ये माई बिटिया नाई सोचती है का? ये माई बिटिया तो ई सोचत ही कि अब यस गुड़ बजारे ना आए, अब यस दिन न गिरे, यही में सेक ला। आखिर अगर हम मर जाइत या लड़िकवा मर्दवा कुछ हो जाता तो ये दोनों जनी रुपयवा धइ के उ देखती। आयन लौट के घरे कोई ना मिलाए, दोनों जनी खेते में रही, धनिया के पाती उचारे गए रही। कचौड़ी बनी ही। ई बतावा, घर में तीन मनई के दस्त लाग है, दुई जनी कचौड़ी खात है। हमसे नंदिया आई बनाएन रात पूछी कि अरे काव खाबू भौजी, काव बनाए देई? तो बूढ़ा कहीं अपना बनाए लिहे, तू काहे बाजिया? भला ग्लूकोज चढ़वा के ऐसे उ कंडुला लगवाए, काव कहा जात है ओका, लगवाए ऐसे हम खिचड़ी छोड़ी थे। तब कहा वह दया आई गई, कहीं नाही अम्मा, भौजी ज्यादा बीमार ही, हम बनाए देई थी, तब बनाई ही, समझू? तो ई सब चीजिया बूढ़ा का ना चाही। अब यह सब पर रिस लागत है। बहिनी, हम त जनइन न पाए, नाई हम जुरते आइत, रात बिरात आइत, भागत आइत, हारी बीमारी में। हम जब अपने माई के सुन के चली गएन, तोहरन भरोसे घर छोड़ के गएन, तो तोहार सुनी तो ना आइत। हमहू सोची थी कि बूढ़ा तो पक्का आम ही, कब चुई जाए, और नंदिया वहीं अपने घर का चली गई है। तो यही लिए जिज्जी हमहू तोहरे साथे नीके करे के कोशिश करी थी। हम देवराना जेठाना ही, हमार दू जन के तो जन्म भर का है, हमार सबके लड़के यहीं रही हैं, हमहू तुहू यहीं रहा जाए। वह तो ससुरे चली गई हैं, वह चुई जाई हैं, टपक जाई हैं। यह बिना हमहू निभावे के कोशिश करी थी मोर जिज्जी। ए मटका, आई गऊ, आ दुअरवा चढ़ के बैठक के कहिस? अबे हमें मरे द्या, तब इंतजार करा, जब हम मर जाबे, तब बैठू दुआरे चढ़ के। अरे मोर अम्मा, गलती होइ गए, अबे आएन न नैहरवा से, थकी रहन, पैदर चली रहन, नाय भुइयां में बैठ जात रहा, केहू रहा नाय, यही लिए कहीं कोई गौवा का वो जाब नाय भाई, यही लिए बैठ के। आवा बैठा तू, हम उतर जाई थी। भाभी नमस्ते। आई गऊ, अब तोहार अम्मा ठीक ही? ठीक ही नेहा बच्ची, अब पहिले से आराम है। कहाँ गए रहू तू दूनो जनी सबेरवा सबेरवा? अरे जाबे करा थी, जब से बेराम यही तब से दूनो जनी घर में नाई रहती। घर में रहिए तो टहल न करे के पड़ जाए, एह लिए बहरे न बहरे रहा थी। उलझार न बोला करा दखिनहा, हमें तनिको बर्दाश्त नाई ना। हमरे बिटिया के बैग के प्रदर्शनी में जौन बैग बनाए रही, हमा इनाम मिले के रहा हा। दूसरा नंबर पाई, अतनी गुनागर बिटिया हमारी बेग बनावत रही 3 दिन से। काल ही गए तो काल रजिस्ट्रेशन भा, आज इनाम मिला। इनाम में इनका 800 रुपया और एक बेग मिली। बेग बेच दिही, वहू का 200 रुपया मिल गए। वही लगते वही मर्जी लइ जा, मर्जी पैसा का। ते कहीं अम्मा बेच दी, 1000 रुपया होइ जाए तो कौनो कामे आए। चिरई जीजा लड़िका खिलौना मिलबे करे इनाम। घरे में हम मरत जरत रहन, अब आपन बेग बनावन जुटी रही, आ ये आपन खेते बारी टहरन जुटी रही। केहू एक गिलास पानी का देवैया ना रहा, जिज्जी नैहरन गए रही। हम कहा तही दखिनहा खून न जारे बाझा, चुप्पे जाए एक गिलास पानी लइके आवा, पियावा। अतनी दूर से पैदल मरी जरी आवत है, ई तो नाय कहीं के एक गिलास पानी लइके आवा, लावा पियाई देई। अउते मान चढ़ी लिही टहल बूत का। के करे रे? हम बूढ़ भई के पूरे परिवार का खाब बना सकित, बिटिया हमार ना करे। हमरे बिटिया के परसन ताप पर ना मरा। बियाह गवन देखत ही, निक के लड़िका देख के बियाह गवन कई देबे। उ ना है। अतनी गुनागर बिटिया, हम अपने बिटिया के गुने सहूरे पढ़ाई लिखाई में कौनो कमी ना कर सके, चाहे तोरे घर का टहली होए और चाहे ना होए। खात है तू पलवार भर कई के बस करिए। अतनी सुकुवार सुंदर यहाँ काम करे बिना बनी यहाँ। बिना काम के है तो कोही के घरे गुजारा नाई ना, चाहे अमीरे खिया कई दा, चाहे गरीबे खिया कई दा, अगर बिटिया के देह धरे आ तो काम करे के परे, ना काम रहे। जेकरे घरे नौकर और चाकर लाग है, वहू के घर में धरन उठान के जिम्मेदारी के कुछ ना कुछ तो करें, ना केहू के करत, अपने लड़का बच्चा का तो करें के परे। अतना राजा दयु खिया अम्मा कयू ना आबू कि काम ना करे के परे। जौन कहते ऐसे सबके बिटी जो सुकुवारी होती, सबके होत है। हम आज तक नाय कुछ कहन, अब हमार तबीयत खराब भय बा तो चाहे जवन मुँह से निकरे हमरे। ए भौजी, तू इतना काहे रिसियात हया? तू काम बताए द, काव करे कहा, हम कह ले अउबे ना। जब तू बीमारी रहू, तबो हम अम्मा से कहन कि हम खाब बनाए दे, त अम्मा कही रहे द, तू ना बनाऊ, हम बनाए। तो का तुमका बनावे के परा है, आई हूँ तो? अम्मा, देखिउ का तनी रात का खिचड़ी बनी ही, झूरी झूरी। हाँ, बोले का मरे जरे ना आए हैं। कहे बड़की जिज्जी के फोन कई दा तो फोनो ना करे दी। कहीं उनके महतारी बीमार ही हुआ, वैसे सम्हारे है, सम्हारे रहे दा। तू हम हियाँ दिया खिलेब। और देखे के नाम पर गायब यहाँ। तरी से न लागे। चुप रहे दखिनाही तै, हम जानत ही तबीयत तोहार खराब है, यही लिए आए तू बरबराती है और कहियो कुछ ना कह तू। चला ठीक है, अब हम आई गई, हम कुल कई लेबे, तू चुप्पे जा आराम करा, लाई थे अम्मा हरे पानी पियाई थे। कोई बीमार हो, हार्ट हो, सब हो, लेकिन ई सोचा कि हमार बिटिया कह कह तो का सका बने बने खवाए, तो ई हमरे बस के ना है ना। हम अपने बिटिया के गुण सहूर सिखावे में बाझी यही, तो हम कोई का करवाए करवाए ना खवाउबे, ठीक है ना? हम बियाह देखत है, कहूँ नीक के घर में समझदार लड़का देख के नीक के कई देई, हमार बिटिया जाए अपन सुख करे। हियाँ तोरे सबके बीच में पिसती है, ई कौनो अच्छी बात ही ना है। ए अम्मा, तू यस काहे का बोला थू? फालतू ना बोला करा। अरे भौजी के तबीयत नाई ठीक है, तब्बे कहती है, नाई भौजी यस नाई कहती। भौजी हो, हम ना अब बहुत अच्छी अच्छी बैग बनाए लेई थी, तोहरे सबका एक एक बैग बनाए के दे देबे, जब तक हमार बियाह न होए, ओकरे पहिले। अरे नाई बच्ची, तू आपन बैग बनावा, बिजनेस करा, कमा रुपया से, हमरे सबका राम हा, जवन अम्मा कहिए वह कि अपने मर्जी से ना दिहु ना रिसाए उसाए। ए बिटिया, तू उठ के चला, इन्हन नहीं जार तू कही, इन्हन के जीव जरा है, ये निक के बात ना करिए, ये तोहार मूड खराब कर दी है। फिर जौन अगला प्रोजेक्ट तुम्हें मिले वाला है बैग के, कि ओमा तोका 30 बैग बनाई के दे के है, उ तोरे हाथ से चला जाए। तू चला, आपन कमाए खाए सीखा, इनके सबके पीछे ना लागा। ठीक है अम्मा, चलत है। सुलगे जाए इनके प्रोजेक्ट और सुलगे जाए इनके बैग। हमें इनके बैग ना चाहिए, हम बहुत बैग लेके टहरिए, बहुत चलिए ही, हमें बिल्कुल नहीं पसंद यहाँ ये माई बिटिया। हाँ, हमरे मरे जरे जे नाई ने, अस सास नंद का का करबे, चूल्हा में लगइबे। जब इनका नीक रहे तो इनका सेवा करा, इनका बनवा खावा। तू तनी बीमार हो जा, ते दोनों जनी वे प्रोजेक्ट पर काम करे लागत ही, ये खेत संभारे लागत ही। बस पूरी दिन यही धरी रही है मूड़े पर। तनी के फोने पर माई बाप से नैहरे ना ढंग के बतला सकतू। बात तो तै सही कहत है, इनके सबके पुराना आदत है। जब तोहार काम तबीयत खराब होए तो इन्हन के काम जरा जात, लेकिन तहू परेशान ना हो, कौनो बात ही नाई ना, देखा जाए जवन होए। और हम अही ना, तू चिंता ना करा। ए जीजी, अपना तो सपना हाँ, देखत यहाँ कि बहुत समझदार, नीक लड़िका से अपने बिटिया का बियाह कराए दे बड़े घर मा, तो हमार बिटिया टहल बूत न करे। और जेके माई बाप के यहाँ वैसा पागल है, इनके बिटिया कहूँ से देश ऊपर उठी आई बा। एक बात कही दखिनाही, तै हमार साथ दे ना, तो हम इनके जौन बखान है ना, हमार बिटिया बहुत सुंदर काम करत है, बहुत नीक है, बहुत गुनी है, जहाँ जाए हुआँ उज्जर कई दे, सब निकरि आवे। तै कहो तो बियाहवा तहिन हमका करे का है, बूढ़ा के त एतना धरा नाई ना कि बूढ़ा बियाह कइ डरिहैं। जब हमहिन तुहिन करे का है तो हमहिन तुहिन हेर के बियाहवा काहे ना कइ दीन जाए। ई तो बड़ी नीक बात बताई जिज्जी। हेरा कहूँ ऐसा घर हेर द्या जहाँ इनके बिटिया के एक्कौ गुण ना चले, जैसे हमरे सबके गुण ना पसारे पावत ही। दिना रतिया हमरे सभे अपने घरे सिलत बिनत रहत रहे। हियाँ तनी टहली होइ जाए, मशीन किनारे ना बैठे पाई। कौनो बियाह पर त एक ठो ब्लाउजे तरसी थी, यहाँ एनहू खातिर कइ दा। मोर जिज्जी बात बिल्कुल पते के करी तू। एक काम न करी, हमरे जवन बुआ के गौनम सहेली यहाँ हमार आए रही, याद है, उनके पैसा रुपया त बा उनके, लेकिन उनके बेटउआ बड़ा पगलेट बा। कहा तो वही से बातचीत करी और वह फिट कई दीन की ताए। हाँ, हाँ जीजी, ऐसे तिकड़म भिड़ावा कुछ, जौने इनके बूढ़ा के घमंड निकर जाए। अतना तो हम नंदियऊ से ना जरित, लेकिन जतरा बूढ़ा हमार जीव जा रहे हैं, इनके घमंड निकारब बहुत जरूरी है। अच्छा तो ठीक है, तो सही कहत है, चला बात करब हम। अब बूढ़ा जैसे बियाह के चर्चा करिहें तैसे कहबे कि लड़का हम देखे ही, और बूढ़ा का बहकाए के दूसर फोटो दिखाए दीन जाए और अपना दूसर तय कीन रहे। ई कवन पंचायत है जौन तोहार दुइ जन के नाय खतम होत है? हमरे सब चल के हुआँ बैठी है कि हमें खाब पानी दे, और तू दुइ जन यहाँ खिलत ही नाय है यहाँ से। अरे अम्मा, हमरे बुआ के फोन आइगा रहा, जनती यहाँ घरा में नेटवर्क नाय होत है, तो इनका दखिनहा का फोटो देखावत रहे, एक ठो लड़िका रहा, तो बुआ हमार कहत रही कि ओका अपने बिटिया से करवा दी, लेकिन हम सोचत ही कि हमरे नंदिया के बियाहवा अगर ओकरे सथवा होइ जाए लड़िकवा के तो ठीक है। कैसे बुआ के बियाहवा बिचरवाए बनत नाइन, बुआ जबरदस्ती करा चाहती हैं, अब बच्ची के बन जाए तो सोचत ही बच्ची के होइ जात है तो बहुत नीक रहा, ओकरे धन दौलत रुपया पैसा कौनो कमी नाय बाय, समझू, एक्को सब चीज ठीक है ओकरे। और लड़िका खूब कमात है, विदेश जात रहत है बार बार। अरे, ई तो बहुत अच्छी बात यह है, यस लड़िका मिल जाए तो ज्यादा अच्छा है। लेकिन एक लड़िका हमहू देखे, वहू कमात धमात है। एक बहिन एक भाई यहाँ, हमार बच्ची हुआँ कम पलवार रहे तो अपन प्रोजेक्ट उरोजेक्ट कई लेवा करिहें, बैग वाला काम अपन कमाई लेवा करिहें चार पैसा। जब कला सीखे यहाँ तो या पार्लर वार्लर कई लेंगे, सब कुछ हउबे करत है इनका, कंप्यूटर, मेहंदी, पार्लर, सिलाई बिनाई सब मा तेज। यहाँ जवन मन कहे जवन बिजनेस व्यापार कई लेंगे हुआँ। रही बात कम पलवार मा कम काम रहे तो अपन सब जिम्मेदारी संभाल लेंगे। अब तोहरे पता ना सहेली के केतना पलवार हैं। अरे अम्मा, उनहू के माई पूत दुइये जने, उनके तो बहिनियों के बियाहवा होइ गया बा, उनके नाई है ज्यादा। ई बियाहवा बड़का बतावत यहाँ, तो तू कैसे जानत हू दखिनहा वो लड़िकवा के बारे में? अरे अम्मा, सुकलाइन काकी के भंडारवा में आए ना रहा उ लड़िकवा। हाँ, नहीं तो। अच्छा, अच्छा, तुहू देखे यहाँ वो का? अरे अम्मा, तुहू देखे होबो, बस तू भुलात यहाँ। ए जीजी, अपने फोनवा में से फोटोइया दिखाई दो के। हाँ रे, ई तो बड़ा सुंदर है, पढ़ा लिखा लागत है, बच्ची इतनी ना सुंदर और गोर है। और का, कहत रहन जस हमार नंदिया है सुंदर गुनी, वैसे वहू वहाँ बहुत नीक। एक काम करा बड़का, फिर जल्दी से अपने बुआ से बात कइके हमार बात करावा, फिर चट मंगनी पट बियाह कई दीन जाए। अच्छा तो हम चलते ही आके खाब देत जा, बच्ची इंतजार करती हूँ। अरे जीजी, केकर फोटो दिखाई दू? वो पगलेटवा फोटो ये तनी कैसे पसंद आई गए बूढ़ा का? तू पागल समझा तू हमका? एक ठो रील देखे रहन एक लड़का के, वो बहुत सुंदर रहा, ओके फोटो सेव किहे रहन, वह दिखाई देन। वह का लागत है बूढ़ा का हम पगलेटवा फोटो दिखाए नहीं? अरे यार मोर जीजी, तू तो सबके कान काटे यहाँ चतुराई में। और का, ऐसे थोड़ी ना हम वही, अतनी हम पागल ही ना आए ही। अच्छा तो जीजी, अब बातचीत करके ना सेट करा मामला। विदा कइके छुट्टी कीन जाए, अपने सब छुट्टी पाई। हाँ, हाँ, बिल्कुल, तै बात सही कहत है। देख लिहू, अपने बूढ़ा घमंड यस तूरब ना कि देखत जइहें आप सब कैसे टूटत है पगलैटे के साथे ब्याह कराई। ये हमरे सबका तनिको गुनी ना गिनती, अपने बिटिया गुने के आगे हमार सबका गिनती ना किहे। अब इनका सुधार के राखब हम सब। अरे आ मोरी बिटिया, अरे माँ बच्ची चली जातिया सरहा सुखा छोड़ के। माई का कैसे रहिहै माई, एक्कौ दइया न सुधिया की कि माई हमार कैसे रहिहै। माँ बच्ची देखा अकेली नियान ससुरवा के कैसे आवे पावती। कैसे रहिहै मोर बच्ची तोहर माई? अरे राम रे। ए माँ बच्ची। अरे बच्ची, माँ बिटिया रे। ए तातू अम्मा, दादा ना लोआ, दादा लोबू त तबीयत खराब हो जाए। कौनो बात नाहीं ना। दातिया हुआ हम इनका मालब गलियाउब थोलो, थोला था नता पानी हम बेथक कइ लेई थी, लेकिन कोई का मालित वालित ना है। का दमाद जी, तू नशा पानी करत है या हमरे बिटिया का मूड़ काटत यही ये पतोह है हमार दूनो? हमसे बताई कि लड़िका विदेश यात्रा पर रहत है, कमात है, खूब नीक रुपया पैसा, नीक सुंदर सब है। आई तू जब झाबड़ झुल्ला पहिर के आया तबे हम जानि गएन कि हमरे बिटिया के साथे कुछ धोखा होइगा। त ये सब कहीं कि अम्मा आजकल के फैशन आए, तू ना जनतू। अब आज देखा हमरे बिटिया के साथे का होइगा, हैं? इतना ये सब चाल चलत गई ही, हमें ई नाय पता रहा कि हमरे बिटिया के सब मूड़ काटे में बाझी यहाँ। ये दूनो पतोह है चाल चली ही, तू रहा और रहा हकलहा, तू अलग रहा। हाँ, तो तमाई थी पैथा, इथे तोनो बात नाय ना, तो झूठ नाय बोली थी तोते। हम ना थत्थल बकली रखाए ही, बकरी चराई थी 70 ठो बाटी हमले, तो थत्थल बकली चराई थी। हमार आपन नाई, किरावा पर चराई थे, उनके पैसा मिला था, पैसा रुपया महीना में ले आई थी पूरे 5000। अरे आ मोरी माई, हमरे बच्ची क त मुड़वा सच में एन्हन काट लिही। एन्हन का कवन दुश्मनी रही? का रे बड़की, ई कवन बियाह तै देखे है, कहत रहे? अरे अम्मा, हमहू यह सुने रहे। अब का बताई तू का? बुआ बतावत रही, ई लड़कवा यस काहे बोलत है? लड़कवा तो यह रहा। अब का कह सकत है अम्मा, अब तो भांवर घूमि गए। हाँ अम्मा, हमहू सुकलाइन के भंडरवा मार लड़कवा तो देखे रहेन, अस तो नाय बात रही। अभी यस के सो बोलत है, हमहू नीक जानत रहेन अम्मा, कहा कसम खाए ले, हमरे सब जानबूझ के अस नाय कहने, हमार काव लेहे यहाँ बाभन होई के वै। हम ना विदा करब आपन बिटिया, जाए आपन पगलू, तू राहु अपने घर का, हम ना करबे अपने बिटिया के बियाह इनके साथे। ए अम्मा, तू पागल ना बना, जवन होए के रहा, उ होइगा। अब बात ना बदले, जवन हमरे करम किस्मत मा रहा, मिलिगा, कौनो बात ना है ना। तू का हमरे गुने सहूरे पर, हमरे अकिल बुद्धि पर भरोसा है ना, हम पर भरोसा रखा, हम सब ठीक कइ देबे। करे दे जे जौन हमरे साथे के होए, हम कोई साथे गलत ना के, भगवान हमरे साथे गलत ना करिए। यही पर भरोसा रखा अम्मा मोर, तू शांति रहा, तू ना रिसिया, ना रोवा, ना झंखा, ठीक है ना? आए ना हमार बच्ची, ऐसे कैसे हम मान ले ई बात, हम ना पठाए पाउबे, हम इनके साथे विदाई ना करब पगले के गले के। जाए अपन जहाँ मर्जी, जहाँ पावे हुआँ जाए, हम ना बियाह करबे। हियाँ बियाह भए के बाद, लड़का बच्चा भए के बाद छूटी छूटा हो जात है। हियाँ तो वहीं सिर्फ बियाह है भवा, हमार बच्ची कौनो उनके घरे ना गए हैं, सारी इज्जत बची के बची है बस। ए बड़की जीजी, विदैया न करिहे त अपने सबके सब गेमुआ चौपट होइ जाए। सब करिहे, बे बूढ़ा ही, तू जनतू ना, अब बे बिटिया समझेंगे, समझदार यहाँ ना बे, अब समझे तू ना, कैसे साबित करिहे कि हम ज्यादा समझदार यही। अम्मा, तुहे हम कहन ना कि तू आराम से रहा, कौनो दिक्कत हमें न होए, तू हमें जाए दा, तू ना परेशान हो। बस हम तुसे यह अपना हाथ जोड़ी थी, तू हमार नीके सुखे विदाई करा खुशी मन से और दुखी ना रहे। हम फोन करबे जैसे हो, ठीक है ना? हमें जब ज्यादा तकलीफ होए हम खुदे चली अउबे, तू टेंशन ना ला। हाँ अम्मा, अब भांवर परि गए, अब पठवा जवन होए देखा जाए, बिटिया अपने करम से सुख करत ही अम्मा, माई बाप के बियाह गौन केहे से ना। झोपड़ी में कयावा त राजा बन जात ही, उनके करम में होत है, और अगर महल में कयावा किस्मत में नाई है तो गरीब होइ जात ही। ये लिए तू टेंशन न ले, तू करा। जा हमार बच्चा, जा, महतारी के आशीर्वाद तोहरे साथे है, तोहर बाल न बांका होए। जा हमार देवी भगवती अवसानी मैया चट महारानी जब सब कुछ ठीक करिहैं तो उनके हम पूजा करबे, उनके दुरदुरिया करबे, उनके कराही देबे, सब मानता हम माने देई थी। जब ठीक होइ जाए सब तोहार बात तो हम्मे बताऊ, हम सब करब। हाँ अम्मा, तू हमार चिंता न किहू, तू आपन शरीर पर ध्यान दिहू, खाई पीहू। हमें जौन लिखा भरा होए वह पउबे। बिटिया के किस्मत ओकरे करम पर निर्धारित होत है, अमीर गरीब पर नाई होत है। तला हुआँ कलवा खाली है, हियाँ का बहुत थमथावे में बाधी है। तला जल्दी। हे भगवान, ई कहाँ से तूतुर बैठावा रहा हमरे बिटिया खातिर। अरे अम्मा हो, अरे माई हो। ए हमार बिटिया, तू जा आराम से, जे तोहरे साथे बुरा करे है ना, पता चले, तोहार भगवान माता रानी रक्षा करिहैं। जा। दुखी न हो अम्मा, ई तो जग के रीति है, केहू के बिटिया मनई लावत है तो आपन पठवत है, ई तो दुनिया संसार के नियम है, कौनो नई बात ही ना आटे। तू पठाए हा, हमरा सबके माई तो पठाई, तब्बे तो आयन है हम सब। हाँ सासू अम्मा, दुखी ना हुआ, दुखी भए पर तोहार ज्यादा तबीयत खराब हो जाए। अब बच्चू ना यहाँ की ले जइहें डॉक्टर खियाँ भाग के, हमरे सब देख रेख कर सकी थी, कहूँ लेके आ जाए कहाँ पाई थे। ए हमार माई लोग है, तू सब हम्मे ना समझावे में बाझा, समझियो? तुहें बताए चुकी यही हम कि हमरे बिटिया के मूड़ काटे में तोहार सबके बहुत बड़ा हाथ रहा, तो तू सब हमें ना समझावे में ज्यादा बाझा करा। जा, जा आपन आपन काम करा, जवन हमरे बिटिया के साथे तुहें करे के रहा, वहका कई चुकियो। अब तो माता रानी उनके सहायता करें और कोई ना है। तू सब बदला लिहू हो, जवन हम तोहरे साथे किहन है, वहके बदला तू लिहू हो। अस बात नाई ना अम्मा, कर्म के कीन फिर के आवत है। अब मोहरा चाहे जे बनाए, जैसे राम का बनवास का कही के अपजस, वह हाल यह है। तो एस बात नाई ना, जवन अब अपने जानत यह कि काव किहू पतोहन साथे, तो जैसे तू दूसरे के बिटिया के सथवा करबू, वैसे तो तोहरो के तो मिल जात है। लेकिन एक बात नाई ना, हमरे सभे बुरा ना करब तोहरे साथे, तू आराम से जाओ। कहाँ जाई? यहीं रहबे, कहाँ जाबे हम? अरे नाई सासू अम्मा, उ गलती से बड़की जीजी के मुँहे से निकल गया, जाओ, जाओ नाई कहत रही। चला बड़की जीजी कुछ नाश्ता पानी लाई अम्मा का कराई, अम्मा दुखी है बिटिया विदा कइके। आज हमें पता चला कि बिटिया के विदाई का होत है, करेजा फाट जात है। हाँ नहीं तो बहुत दुखी यही हम, हमार बिटिया गए, हमार पतोह ई बदला लिही, तुतुरे के साथे, पगले के साथे कराई के बियाह, जवन हम अपने बिटिया के बखान करत रहन, इन्हन चाल चल के कराई, हमें सब पता है। लेकिन जाए दा, हमार बिटिया सही में बहुत गुनाहगर है, हमें विश्वास है कि हमार बिटिया कुल ठीक कैले। 6 महीने बाद। आज 6 महीना के दिन बीत गया, हमार बिटिया हम्मे खबर नाय दिहिस। भाईगा रहा तो बतावत रहा कि बच्ची रहत तो ठीक ठाक यहाँ, लेकिन का पता रोके हुए कि अम्मा का ना बताए, ना दुखी हुइहैं, वैसन हमरे पतोह चाल चली दे रही। बोलाई मटकी का कही तनी फोन मिलाओ बच्ची का। ए मटकी, मटकी, ए घुंघटाही। का है सासू अम्मा, काहे बोलाई हो? हाँ सासू अम्मा, कुछ खाबू का, ले आई? जब से हमार बिटिया गए तब से बड़ी खुश खुश रहे लागू तोहरे सभे, हैं? फैलहरा होइ गए, जैसे वहाँ पूरे घरा में रहत ही रही, जरी मरी जात जात रहू। 6 महीना के दिन होइ गए ना बच्ची हम्मे फोन किही, ना तोहरे सब केहू जनी किलाम मिलाए के बताइ दी, ना हमें चलावे आवे कि एक फोन टच वाला लइ ली अपने बिटिया का करे खातिर, वहाँ पर फोटो देखा करी। तनी के मिला हमार बिटिया कैसी है, ई तो पता लगाए दे। हाँ अम्मा, अब्बे मिलाई थी। हमरे सबका तो बच्ची फोन करत रहा थी, तू खेते बारी रहा थू तब। स्पीकर पर डारा, स्पीकर पर, हमरे काने सुनाए ना। हेलो। ए बच्ची, अम्मा बात करिहैं, ल्या। गोड़ धरी ननद रानी। खुश रहा भौजी, सदा सुहागिन रहा। भतीजवे के सहा हमार। का हाल तोहार यहाँ बिटिया? तू तो चली गयू, अम्मा का अपने कनका हाल चाल न दिहू। हम तोहरे बियाह से ऐसे दुखी रहन। का हमार बच्चा अपन दुखा बताए देबू तो हम मरि ना जाब। जतना दुखा हमें लिखा है सुने का, उतना सुनबे। तू एका काहे डेराथू क अम्मा दुखी होइहैं, फोन फाटा नाई करतू? अरे अम्मा, एहमा दुखी होए कौन बात यह है? हमार कौनो दुख नाई ना, हम बहुत नीके नीके ही। जौन तू सोचत होबू कि तोहार दामाद पगलैट है, तूतुर है, तो पगलैट और तूतुर नाई है, अब ठीक होइ गए। उनका हम समझाएन, जब हम आएन हैं, तो एक दिन वो पी के आइ गए, तो हम उनका डांटे, हम कहे कि एक बात बताओ, तनी सुन्नर मुन्नर हम अही, और तू पीब्या पउब्या, ऐसे तुतराब्या, पागल की तरह घूमब्या, तो कोई हम्मे और दूसर उठाए ले जाए, तब का करब्या तू? तोहार दिन भर घूमे के आदत यह है। बस अम्मा, यह बात उनके जीव में गड़ गए कि हमारे तनी सुन्नर मेहरारू कोई और ले जाए। बस वह पियब छोड़ देहे, बार कटाई आए, बढ़िया से सीधे से रहत हैं, नीके नीके बोलत हैं अब। हे भगवान, हे माता रानी, हमरउ दिन लौटा, हम बहुत खुश भएन। तो का बहिनो बकरिया चरावत है, कौनो नौकरी वोकरी करत है, कैसे खर्चवा चलत होए बच्चा हमार? अरे अम्मा, खर्चा के कौनो दिक्कत नाई ना, नीक नीक कमात धमात ही दूनो जने। जौन हम बैगवा वाला प्रोजेक्टवा लेहे रहन है, वही के कमवा एनहू का सियाए सिखाए देहे ही। तो हम सिली थी, और ये जात है प्रदर्शनी में बेच आवत है, आ कुल पैसा हमें मिल जात है, अकाउंट में आ जात है। ये अपन माल ले जात हैं, दुकानिन पर सप्लाई करत हैं। हमार तो बिजनेस बहुत तेज चल गया अम्मा। अब तो महीना में हमरे हजारों बैग बिकत हैं। हम अब लड़की राख लेहे ही दुइ ठो, वहू साथे हमरे सियत ही। फैक्ट्री डार देहे ही, जौन हमार बरामदवा रहा वही में चार ठो सिलाई मशीन और लड़कियन का सबका सिखौता वही, वहू के पैसा लेइत है, अपना काम होत। अब हमरे पास एक छिन के फुर्सत नाई ना अम्मा। अब हमरे रुपया जान ले ऐसे भर के झोरा में आवत यह है। बस बस हमार बच्चा, यह चाहत रहन, यह बखनवा करत रहन तोहार, तो तोहार भौजाई लोग जरत हैं कि हमार बिटिया सच में हुन्नरी है, लेकिन इन्हन के ई जलनी होइ गए कि हमार बखान न कइके अपने बिटिया के करत हैं। यही मारा तोहार तुतुरहा पुतुरहा से बियाह करत गई है सब झूठ बोल के, लेकिन माता रानी सुधार दी उनका, हमार दिन लौट आवा। अब हम अवसाना मैया के दुरदुरिया चबोइबे। ए अम्मा, जवन कुछ भा वका सब तू भुलाए जा। हम तो अब भौजी हरे का गाड़ी भेजबे, गाड़ी लेहे ही गाड़ी भेजबे और दोनों भौजाइन का अपने बुलाए के इनका सिखाए देबे। जौने यहू अपने घरे एक फैक्ट्री डाल ले, वहीं यहू सभे कमाए खाए। हमरे भैया हरे के तरह तकलीफ ना रह जाए, हमार भतीजे नीक नीक पढ़े लिखे। हम अब अपने परिवार के लिए काम करब। हम कल्हिए बात करबे रहन भौजी से, लेकिन नाय कह पाएन। कौनो बात ही नाय, हम काल ही फोन करबे, भौजी हरे का बुलाइबे फैक्ट्री में सिखावे का। ठीक है हमार बच्चा, जा तू अपन काम करा। यह आए सच कहा गा है कि पढ़ी लिखी लड़की रोशनी घर की। बेटवा पढ़त है तो एक कुल मा अंजोर करत है, और बिटिया पढ़त ही तो दुई कुल मा अंजोर करत ही। हमार बिटिया अब दूनो कुल संभारे। अब कौनो बात नाइन, हमार पतोह जौन किही तवन किही। आज कौनो नॉर्मल घर पर किहे होइत तो हो सकत है ना मिलत। हियाँ इनके मर्द सुधर गया, यह है बहुत बड़ी बात। आप सब का वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए, बताइए।